का बे, का रोवत बे? बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे। का बे? अरे बाबू। हैं? बाबू, अरे बाबू। उठ पहले, उठ। उठ साले। अरे बाबू। पहले उठ, उठ, यहाँ बैठ। बैठ। का बे, पहले बता, का था? अरे बाबू। शांत हो जा बेटा, शांत हो जा। बता, का बात है का? अरे बाबू, वो सूरज बेटौना ना हमका खूब मारी थी। पहले शांत से बताओ, का भा? सूरज बेटौना ना, करनवा, हाँ। वो हमका खूब मारी थी बाबू। काय खातिर? पता ना बाबू। साले दबंग बेटवा होइके साले उसी मार खा के चला है तू। अरे हाँ? बाबू। जाओ, कह लेते मार खा। अरे बाबू। क्या? बताओ, आजकल के लौंडे साले नाक कटा दे एकदम से। अपने बचपना में एक एक जने के उठा उठा पटका रहे, हमार नाम चलत रहा पूरे गांव में। साले मारता नाक कटा देता एकदम से। लौंडे मारे हैं, एकदम परेशान कर दी। सुकून से कहूँ बैठे नहीं देते, चलते ही नारे लगे बैठी थी। Enemy spotted. फिर से आवता पगला साला, भाई एक बार मारे यही, फिर से आवता मार खा, समझ में ना आवता है तू, आवे जा। अबे पगला, साले फिर। बाबू, अरे बाबू, अरे बाबू, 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 अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। हाँ, लौंडवा लागत है, फिर मार खाए, क्या होता है, खाए? ये क्या, आपको हम खुद पीट के भेज दो। तो जा साला मार के। अरे बाबू, बाबू। अरे बाबू। ये बतावे ते का फिर सूरज बेटवा मारी सी करन मा? हाँ बाबू। हाँ? तू इतना बड़ा है ससुर, तू इतना मोट कट्टा है। बड़ा हरामी उठा, उठा, पटक, पटक मारे है। हाँ बाबू। अरे बाबू। पहले तो बैठ तो तेका बताई। अरे बाबू, अरे बाबू। वो मारे, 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 पैर में फंस गया बाबू। हाँ, फाड़ दे। इसको कहा बच गए हैं साले, तू फाड़ देते आधा था। अरे बाबू। हाँ? इतना छोट के लौंडा, तू इतना बड़ा हत्ता कट्टा है। कुछ भी। गरीब बाबू, होता है पता। इतना पहुँचे? भगवान है कहाँ रे तू? अरे अगर बिगर मारे आया सारे, तो घरे आया ना, अच्छी जान ला। ओके गोड़ हाथ तोड़ के निकल ये। अबे ए लंबुआ, इधर आ खजूर। खजूर इसके लंबा होइगा। सब नहीं साले शरीर में। का बाबू? चाहत तो हाँ। हाँ बाबू। बिगर गोड़ हाथ तोड़े आया। अब की तो तगड़ी तोड़ तगड़ी काट ले बैठी। बाबू, ते अब की हम तुझे तगड़ी निकल बाबू, तू भाग, भाग। बाबू। रोल आज जमाना है लोंडो में रोल। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जेसीबी खड़ा है और सरकार कहे है कि अगर एक बनाए देबा तो 10 लाख रुपया देब। आज एक हम बिना बनाए छोड़ब ना और बनाए के तब रोड पे चलवाओ। ये नहीं लग रहा है साला। ये साला नहीं लग रहा है, ये भी नहीं लग रहा है। दूसरा रेंच देखूं। ये भी नहीं लग रहा है साला। तीसरा देखूं। लग गया, लग गया। देखे रहे भैंसी एक साल, नहीं तो बहन पैसा ही पैसा। पूरा खेत में भाग गई। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। इससे तो बहुत मजा आएगा। हाँ बे, बोल। पहले लड़ ना बे, पहले बैठ, बैठ। ऐसा मत करो मेरी जान। बहिन इतना मार खाए, तोरे दिमाग में ना आवता का? दिमाग में ना, हमारा बाबू का है, बिना टंगरी तोड़े के आया ना। तू का औकात हमका मार दे, हम कहा दे। हमसे लड़बी बे? हाँ। तना मार के बहन चल लड़बी ना? हाँ। भाई बाबू को ना बताई पनी। बाबू खुदे भेजे हम। चल फिर आ, चल। हाँ, चल, हाँ, चल। हाँ, हाँ। चला, चला। अब बताओ। ये बता। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। बचा रखा, बचा रखा, बचा रखा। छीन टपाक डम डम। A few moments later. अरे साले, तो पटकी पटका करता है। ये कौन कौन है? चली देखी तो। ये बड़ी अच्छी बात कही आप। और जेसीबी बना लेन। चली लौंडन से आज मजा ली तो देखी का करता है। रोम रोम भाइयों। अरे हमका मार देते। ननी? कुछ भी। खेलेगा फ्री फायर? रोक, एक बात पहले बताइए, रोक, रोक, रोक। ई बता भी, अरे दोनों मिले इतना देर से लड़ा जाता, ई कौन आ बैठ के हँसी उड़ावता है? अबे, अबे, ते कितना मार खाया अबे। देख, ये लाल लाल पड़ गया, ये लाल लाल पड़ गया, ये देख, देख, कितना मार खाया बे। चूतिया, अब तेरे ये देख, ये फोड़ डाले हैं यार। मारे फोड़ डाला यार। तू का करे हँसी उड़ावता है? बड़ा हरामी हो बेटा। अरे भाई, ओ भाई, साले, हमारे गछुआ ले गए, पिलसवा सब उठा ले गए, छीन ले गए। अरे बहुत मार मारे हैं, गोड़वा हाथ तोड़ डाले हैं। अरे राम, वो 2-4 महीना चल न पाऊँ। हाँ। तो हेलो गाइज, कैसा लगा आप सभी को हमारा वीडियो? तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब, कमेंट ज़रूर कीजिए और हाँ, और ऐसे ही वीडियो आते रहते हैं, चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। धन्यवाद, मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए जय हिंद। जय हिंद।